हे ललकी, तनी जल्दी जल्दी छील छिमिया, जल्दी से खनवा बनाई। आ छिलते तो हई जिज्जी। ए दखिनहिया, दखिनहिया, ए बहिनी, तनी कलछुलिया लइके आओ तो जल्दी। ए जिज्जी, तनी शांति से करो, तनी धीरे धीरे करो, ट्रेन ना छूटत बाय। ए ललकी, हमार तोहार ना ट्रेन छूटत बाय ना, लेकिन ई बुढ़िया बुढ़वा के ट्रेन छूटत बाय। ई ले जिज्जी कलछुलिया। जिज्जी, दूनो परानी वही दुअरिया बैठ के हमरे तीनों जनी के खूब बुराई करत हईन, टूटत सरापत हईन। यही मारे तो, यही मारे हम सोचित है बाऊ, दूनो जनी का चाहे जौन होइ जाए, पहिले इनके दूनो जनी का बनाए के खवाए देई, तब कौनो दूसर काम करा जाई। ए बहिनी लोगे, होइ गा खनवा? हाँ, हाँ, बाबूजी, होइ गा खनवा, आओ। आओ बाबूजी, सासू जी, खाओ। रोटी ना बनाए है का रे दुन्हन? ए सासू अम्मा, बाबूजी, तब तक खात जा भतवा निमनवा, अब्बे रोटिया बनाइत है। ए गोरहरकौ, तोहरे माई दादा इहे सिखाए के भेजे रहीन है, आधा खाए का परोसो और आधा खाए का बनाओ। गोरहरकौ, लाली पाउडर लिपस्टिक लगावे का ई कुल ना सिखाए रहीन है, खाली ई कुल सीख लिहू अपने मने, और जौन है कुछ ना सीखियो। तोहरे नैहर मा ऐसे होत है का रे? पहिले भात खाए ले फिर रोटी खाए। अरे सासू अम्मा, दूनो आइल बा तो फंसा बाय, एक ओर निमोना और एक ओर भात बाय, जब उ होइ जाई तब तो रोटिया बनी। अरे दादा, एतना तीत बाय। हाँ, हाँ, कुल मरचवे डार दिए रहिउ का दादा? हाँ, नुनवो एतना तेज बाय, खाना बनावत है कि मजाक करत है तुन्हेन? केतनो नीक बनाओ, अइबो निकारत हिन दूनो परानी। एतना कुल्ले मटर मसाला खराब कइ दिहा, जाओ कुल लइ जाओ, अपन खाना हम ना खाबे ओबे। अइसन खाना खियाए खियाए के बीमार कइ देबू जानत हो। हमरे सबन बीमरिया मनई, लेकिन जौन है तनको हल्का खाना ना तोरे सब खियाए सकत्या, वही हिसाब से बनावे के चाही ना। जा बाबूजी, एकदम हद्दे कइ दिहे हो तुहूँ। एतना फेकरे से नुनवा मरचवा कम होइ जाई का? अरे तरकरिया में नुनवा मरचवा तेज रहा का, भतवो में रहा? फेंक दिहे दूनो, दूनो बेकार होइ गए कि नाय? देखो, बनाए खवाए पावे हो तो बनावा खवावा, नाय तो सीधे जवाब दे दो कि ना बनाए खवाए पाइब। जब खाना खाए बैठो तब कुछ ना कुछ कमिए रहत है। अरे भगवान, कुल तो ठीक है नुनवा मरचवा, तब काहे बनवरिया के बप्पा ऐसे कहत हइन, फेंक दीन खनवा? बौराई गहिन का बनवरिया के बप्पा? ए जिज्जी, बुढ़वा के ढेर नौटंकी करत है। तीन चार दिन से जितने नीक नीक डारे के मिलत बा, उतने नौटंकी आवत बा बुढ़वा के दहिजरक पूत के। कहियो शुद्ध खाना ना रहत, कहियो पेट ना भरत इन्हन के हाथे से। चले से बनवरिया के माई। बूढ़ी बूढ़ा के नौटंकी यहीं जिज्जी सहैं, ई हमरे मान के ना बा सहल जाना। बिहाने हम नैहरे चली जाबे, अबहीं केहू घरे निमोना ना बना होई। सोचेन कि बनाए देई, बूढ़ी बूढ़ा खाए ले, लेकिन बूढ़ी बूढ़ा के बहुत नौटंकी आवत है। बूढ़ी बूढ़ा का ना सोचे का, तो मनई कहाँ ले सोचे? हम तो बिहाने चली जाबे, कैसो बहाना वहाना मार के। रहे जिज्जी यो दखिनहा, काव करे बा हम्मे? बुढ़वा बुढ़ौती में सठियाए गे बा, सठियाए गे बा और कुछ नाय। अब का खड़ी होई के टुकुर टुकुर मुँह ताकत है, जाओ दूसर सब्जी बनाए के लाओ। अरे हाँ, उ तो दूसर सब्जी बनबे करी, लेकिन तोहरे सबके अकताने ना बनी। इहाँ केहू मशीन ना बा, सब मनई हुए, जाने। ई घुघटारी जब बोलत है तब जहरवई बोलत है। हाँ, हाँ, सासू अम्मा, नीक बतिया सबका जहर लागत है। तरकारी काटा, धोवा, छौंका, टेम ना लागी, चूल्ही पे बनावे के बा जानिउ। अपने दादा से काहे न मांग लाए होती हऊ, ओका का कहाथिन गैस सिलेंडरवा, काहे न दिहिन कुछु दलिद्दर हऊ, ललचा हऊ। देखा अम्मा, हम्मे जौन कहे के होए कहा, चली, लेकिन जौन है हमरे माई दादा का न जा, उन्हें कुछ ना कहा, बताए देइत है। काहे रे घुघटारी, जब कहे लायक कमवा किहे बाटेन तो कहब ना। ई का रे, ई मुरैया धरे बाटे तुन्हन अपने हुरे खातिर तीनों जनी, धोए काट के ले आवा घुघटारो हो। तीन के तीनों कौनो काम के ना हईन, जब लग मांगा ना अपने मन से कुछु ना दे सकतीन।